हाँ, चला अब्बे घरा हरदी माठा पीबे, सही होइ जाबे। आराम से उठावा। अरे, अरे माई हो, अरे, अरे बाप रे, आराम से। दिन भर काम धाम करत रहा ना, लेकिन एक्को मिनट के दुपहरिया में आराम करे के फुर्सत ना मिलत, एतना काम रहत है घरे में। हे भगवान, जब फ्री रहब ना तब केहू फोन ना आए, जहाँ रच के काम में बिजी भए ना तहाँ फोन फोन ठेले रही। का जनी केहनी बहुरू। हेलो, हेलो। हाँ। हाँ, के यहाँ? पहचानत नाहीं हो? काहे, हमार रिश्तेदार है, तोहे पहचानब हम? अरे, जब जान पहचान बढ़ाबू, तबे जान पहचान बढ़े। कौन जरूरी है तोसे जान पहचान बढ़ाई, तुम्हार रिश्तेदार है का? अरे, तोसे हम प्यार करी थे। प्यार घंटा करत है, न तोसे कबहू मिले न जुले, कैसे प्यार करे लागे हो तू हमसे? अरे, फोनवा तोहार बतिये सुन के ना, तोहरे बतिये से प्यार होइ गए। हमरे बतिये ढेर प्यार जिन करा, समझे? रॉन्ग नंबर है, फोन रखा, दोबारा फोन ना आवे के चाही। हम फोन करब, ठीक है, हम तोसे प्यार करी थे, हमेशा फोन करब। मुँह फोड़ के ना तोहार हम गाजर बना देब, रख फोन। पता नहीं कौन मरिगाड़ू है, दिन भर परेशान करे रही हूँ फालतू। ऐसे कजनी कितना फोन आवत जात रहत है, रॉन्ग नंबर, तोसे प्यार करी, प्यार करे की जहार करत है ना दिक्याड़ू। इतना तेज घाम बाटे, चली जल्दी साड़ी फैलाए दी, ओकरे बाद अबे घरे में बर्तन चूल्हा कुल करे का। बुढ़िया हमार ना दिन भर पंखा के हवा ले सुरुर सुरुर हुई। अब के फोन के परेशान करता? हेलो। हेलो। हाँ, के है? काहे फोनवा बार बार काटत हऊ? काहे तू ना मानत ह भैया, काउ चाहत हा? हम तोसे प्यार करी थे। प्यार वार हमसे जिन करा, समझा कि नाही? भाई, जौन इतना फोन के हमें परेशान करत हा ना, तोहार नंबरवा ले जाब, थाने में दे देब, सुबेरा संझा चार लाठी पउबा ना, तोहार होश ठिकाने आ जाए। अरे, तो हम तोसे प्यार करी, तो हमका मरवाबू? तू हमसे प्यार करत नदीगाड़ू, हम शादीशुदा ही, समझा कि नाही? मेरे मनसेधू बाटेन। अरे, तो का बा शादीशुदा हो? तोहार मनसेधू एक ओरी रहे, एक ओरी हम रहब। अपने बहिनी के गोरी ओलार ला, ज्यादा तोरा शौक होई तो। अरे रानी, जानते तो हमरे दिल में बसी हो, हम तोसे बहुत प्यार करी थे। दिल में ना आवे, तोरे दिमाग में बसान बस जाब ना कि निकाला मुश्किल होइ जा तोरे लिए। अब तोरे बिना हम जी ना पाउब। का? हम तोरे बिना जी ना पाउब। तो मर जाना जहर खाई के, ना जी पाऊ, बताओ। अरे रानी, तू जानते हो हमार प्यार एक्सेप्ट कर ले, जानो तोरे लिए हम सब कुछ करब। रुक जा, तोरे ऊपर ना लागत है ना पुलिस केस ठोकवावे पड़े तबे तू मनबा। रखा फोन। कजनी की है नदीगाड़ा में इतना परेशान करत, हम एकर कजनी का बिगाड़े बाटी, बड़ा प्यार करे आई है, बतावत है कि हम शादीशुदा हई, लेकिन ना समझ में आवता। चलत है बूढ़ा के बताउब ना, कजनी कौन है निबहुरा परेशान करत फोने में हमई। कजनी कौन निबहुरा नदीगाड़ा ना रॉन्ग नंबर से फोन कइके परेशान कइले। ए पतोहू, हे हियाँ आवा। हाँ अम्मा। का बरबरात हू? अरे अम्मा, कजनी कौन है नदीगाड़ा ना रॉन्ग नंबर से फोन कइके एकदम परेशान कइले बा, कहे हम तोसे प्यार करी थी रानी, तोसे बियाह करे चाही थी, तोरे साथे अपनी पूरी जिंदगी बितावे चाही थी। हम उनका बताए हमार बियाह होइ गया है, हम शादीशुदा, हमार मनसेधू है। कहत है तोहर मनसेधू है तो का भवा, हमहू का अपन मनसेधू बना लियो, दुद्दू मनसेधू जाई, कोनो बात है अम्मी? मानत ना नदीगाड़ा? ना मानत, एक काम करा तू। का? हमरे साथे अबहीं कबहीं थाने चला, चला हम रिपोर्ट लिखवाब ओकरे खिलाफ। थाना का करे चलबू? थाना में चलबू, जौन पुलिस होत है ना, बहुत ढेर के पैसा मांगही और तोहका रोज संझा सबेरे बोलइही, खाली हियाँ साइन करे के बा, हुआँ साइन करे के बा, बाकी काम कुछो ना करतेन। हमार बात माना, तू ओकरे लगे फोन लगावा, कह दे कि राजा हो, हमहू तोहसे बहुत प्यार करी थे और मिले खातिर वहीं सगरे बोलावा, ठीक है? हमहू चलबे, वहीं छुपी रहबे और जब उ आए ना तो दुनो जनी पकड़ के धाई कड़ी आई जाए। नाही अम्मा, ई गलत आटे। कुछो ना गलत आटे, तब ऐसे नदीगाड़ा फोन करे तब का करबू? अच्छा ठीक है, हम तोहरे कहे से खाली ओका फोन लगावत हइया। हाँ, लगावा फट से। हम मिले बरे बोलाऊ वहीं सगरे पे। हाँ, हाँ, लगा, लगा जल्दी से। नदीगाड़ू बउराइ गया है। रुक जा, फोन जाता है। हाँ। हेलो। हेलो। हाँ। हाँ, रॉन्ग नंबर। हाँ, बोला। कहत ही ना, हमें तोसे प्यार होइ गया है। अब तक कहत रहो रॉन्ग नंबर आए, ज्यादा बोलबा त कहत हम तोहार नंबर पुलिस में दे देब, तोका मरवाई देब। अब भाई तोका प्यार होइ गया? हाँ, तोसे बात करत करत ना हमें प्यार कब होइ गया, हम खुदे ना जान पाए। हमहू जानत रहे, जानते मेरे दिला अंदर बस कहत रहा कि तू हमसे प्यार जरूर करबू। एक बात कही? हाँ, बोला। का तू हमसे मिले अउबा का? अरे, तू एक बार कहा तो हम छत, दुआर, डंडवार कुल कूद जाब, कूद तोहे अंगना में आ जाब। नाही, नाही, अंगना में आवे के जरूरत नाही ना। हमरे घर के बगली ना सगरा है, सगरा के लगे मिले चला होते हमार राजा। लेकिन हम कैसे जानब तोहार कौन गाँव है? हमरे गाँव के नाम ना चुल्हिया है। अरे, ई तो ज्यादा दूर ना, 3 किलोमीटर बा हमरे घरे से। हाँ, तू हाईवे पकड़ के आवा, रोड की मिले पक्की हुई, पक्की रोड पकड़ के सीधा ऊपर तोका बस उहे सगरा मिले और सगरे के लगे खड़ी तार इंतजार करत रहा। बस, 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 टेंशन जिन ले जानता हूँ, हम चुल्हिया जानते, नाम सुने बाटी ओकर, हम देखे हम तुरंत आवत है। ठीक बा बाबू, जल्दी आया। हाँ, ठीक, ठीक, रखा, रखा, तू फोन रखा। आपन काम बना फर्स्ट क्लास। कहिए से परेशान रहे, रॉन्ग नंबर से का होत है, सेट करते रहे, को सेट नहीं होत रहिन। आज काम बना, चलते फर्स्ट क्लास मिलब, ओकरे बाद राजा मजा आ जाए। आज त हम फूले नाई समात ही, हमार गोड़ बिल्कुल जमीन बटबे नाई किही। फर्स्ट क्लास बार बार झार लेई, लेकिन हमरे चोंडवा में बरबो तो नाई बे। लेकिन तबो जान ला हीरो से कम नाई लागत ही। अगर गन्हात रहा, लड़की हमरे लगे लगे ना चपके। फर्स्ट क्लास एक काम करी, सेंट मार ले, जहिया एकदम मुँहे मुँह डाल के बढ़िया से बात करी, राजा मजा आ जाए। सेंटो हम लाए दुबई वाला सेंट, 500 वाला सेंट। अब चली ना भाई, बुढ़ऊ आ जाए ना बाबू, कटबैती करिहैं 20 दाईं, कहीं कहाँ जाता है, दुनिया भर टिखड़ी हैं। अब फर्स्ट क्लास भाग ले। शाहरुख खान से कम थोड़ी लागत है, हमरे आगे शाहरुख खान वान सब फेल हो जाएंगे। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आने वाला है। अरे हे! का बाबू? कहाँ जात है? बाबू, जाते जानते हैं, हमार नौकरी लागे वाली बा, ओकर हम इंटरव्यू दे जाते ही। अरे ससुर, तोहार रोज नौकरी लागत बाटे। अरे 1.5 लाख रुपये महीने वाली नौकरी है। मूड़े में बार झर जात बा, नौकरी करे जाती है। तू टेंशन जिन ला, तोहार जौन झौलो फरी करता है ना, एकर समय गब। अब तू मौज करा, जा। हाँ, जा। नौकरी लेके आउब। ए गजोधर। का हो? चले एक जगह चले के है। कहाँ चले के बा? जानते हैं, हम भौजाई सेट के रॉन्ग नंबर से, हाँ। ओसे मिले चले के है। एन्ने कुल मैटर में भाई जाबो अब ना, अपन जा, चला जा। अरे यार दोस्त आ यार, एस करबा। बहुत खराब मारा थे ना एन्ने कुल मैटर में। अरे भैया, मारे वारे क्यों नहीं जानते हैं, जौन भौजइयो है ना, हाँ। वो हमसे खूब प्यार करते, हमसे मिले चाहत बा। हाँ। हाँ। ठीक बा, चला। हाँ, चला। तोका कुछ न जानता है ना, तू मार खाबा ना, तोहर गाड़ी छोड़ जाए, हमार पूरी गारंटी है। तू का जानता है, हम गाड़ी लेके जाब, गाड़ी ओड़ी न लेके जाब हम। अरे भाई, गाड़िया लेने चलबा ना तो कैसे चलबा, बड़ी दूर बा। कितना दूर बा? 3 किलोमीटर। चला ठीक बा। हाँ। आवा। गाड़ी ले चला और रुका, जानते हैं, हम फोन लगाए, वो बताई दे। ठीक, क्लियर कइले बहिने। हाँ। फोनवा उनवा लगा, पता नहीं कहाँ सोई बाटी। लगा, लगा, लगा बा। उठावा, जल्दी उठावा। पता नहीं कहाँ सोई गई, फोन नहीं उठावा तहीने। हेलो, हेलो। हाँ। कहा तहीने? हाँ। हम घरे से निकल पर आई, तू अच्छे से जानता हूँ, खूब लाली लिपस्टिक लगाए के, पाउडर लगाए के, अब बाजा बनाए के, सौदा सजाए के आवा जाइए, देखते ही मान मना एकदम लहरिया जाई हम। अरे राजा, तू ओकर चिंता जिन करा, ठीक बा? हाँ। बस हम अब 1 मिनट में निकलत हई, हाँ? हाँ, जल्दी निकला, कहाँ से ना हम घरे से निकल पड़ा ही। ठीक बा, तब तक के लोकेशन पे पहुँचे जौन दिए रही। हाँ, ठीक, ठीक, ठीक बा, ठीक बा। ठीक बा, ठीक बा। हाँ। चला, जल्दी चला, जल्दी चला, जानते हैं आज मजा आ जाए। चली? हाँ, चला भाई। हे माई, माई! का हुआ है रे? उठबो? अरे राम रे, जब नींद लागत तब आग पहुँच जाए। जब देखा तब भैंस की तरह खाली फैला सोवत रहा तू। चलबू ना का? कहाँ चलबे? अरे रॉन्ग नंबर से मिले बरे। आई गो बाबा। आई नाई गो बा, आवत आज सगरक लगे आए हूँ। हमार बात माना ना, बिट्टी ननका बुलाई ले, काहे से कोरहन दू मिली रही तो मार खमाई गिराई देई हैं। कहा तो ना पूरा गाँव के लेके चली जाए, जनवा दे पूरा गाँव में कि हाँ फलानो पतोह बतियात के रॉन्ग नंबर से। अच्छा, ओनन दुनो मिली गाँव को हन? गाँव का हन। घरे का हन है? भुच्ची भुच्ची यहाँ गाँव को ही नहीं हो सब। अरे कम से कम पकड़े तो नहीं है तई मारे, हम थोड़ी मार पाऊ, हमार हाथ गोड़ काम नाई करत है। ठीक है, बुलावत ही। हे बिट्टी पवन रस के जल्दी आवत आ। बिट्टी, का जाने का कर दिया घर में गुचुर पुचुर। का बा माई? चल सगरब चलक बाटई। का करें? काम बाटई। का माई? सगरब चलक बा, एक मिली के मारे खातिर। अरे माँ, चिंता जिन करा, मैं ओका सारे के मार गिरा जब ओका लाठी लेके आवत ही। हाँ, हाँ, लेके आओ, लेके आओ। देखा कितना समझदार बा, तू तो हाथ झुलावत की चलत रहू है। समझदार नान पातर के है, चिमरखी संग खुदे मार के गिरा है। चला लाठी उठी ले हम ना, चल, चल, जल्दी चल। चला जल्दी आवत जा। चल, आओ, आओ। अबे जल्दी, जल्दी। आज ओकर दहिजरक नातिक ना इतना मार जाए, इतना मार जाए ना कि जौन उनके रॉन्ग नंबर के भूत चढ़ा बा ना, ये कुल उतर जाई। रुका, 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 रुका। पहुँच गए? हाँ यार, तलबो के लगत आए गए, लेकिन देखात नाई बाटिन, कहाँ बाटिन? फोन लगाए पूछे। हाँ, रुका, फोन लगावत ही। जानते हैं, आज मिल के राजा मजा आ जाए, काहे से मारना, पहली बार कौनो सेटिंग भई बे। हाँ, हाँ। रुका, फोन लगावत ही, बोला ना। ठीक बा। लगा, लगा, लगा बा। हेलो। हाँ रानी, कहाँ बाटू? दिखात नाई, तलबो के लगे बाटी हम। हम तो तलबो के लगे बैठी है। तो दिखात नाई, तू कौनी ओर बाटू? एक काम करा, तू गाड़ी खड़ा करके ना चार कदम पैदल आवा, हम तो कहीं देखत हई। ए, चला ठीक, हम आवत हैं, हाँ, रखा है। हाँ। जल्दी रखा, जल्दी रखा, मेरे इंतजार नाई होत बा। ठीक बा। जानते हैं? हाँ। एक काम करा, चल साथे हमरे। नाहीं, तू जा, हम गाड़ी लखब, ठीक बा? चला ठीक, गाड़ी लेके रे, हाँ? हाँ, जा। हम जाते हैं। हाँ, ठीक बा, जा। जाई? हाँ, जा। इंतजार नाहीं होत बा। ठीक बा, जा। जा, अब्बे पाछे से महू देखब। मजा लेब, मार खाए लगी, भागब गाड़ी लेके। हे अम्मा। हाँ। कहाँ रह गेली बहुरा? अबे तक पहुँचा ना, ओकर चार कदम पूरा ना आई भा। फोनवा त करे रहा ना। फोन करे रहन, उनका बताए गाड़ी में खड़ा कइके चला आवा, चारे कदम बा जहाँ हम सब बाटी। हे पतोहू। हाँ। के जान मिठाई खरीदे गवा हो। अरे अम्मा, तोहरे जीभ के पानी और चुआ जात बाटे। अरे मिठाई उठाई ले लू, जवन लइके आए रहे, तब बताऊ। सुना, आए के बाद में ना जितना जने यहाँ इतना मारू, इतना मारू ना, मुँहे खून गिराई दू। ताकि आज के बाद ना जिंदगी में कभऊ केहू के बहिनी, बिटिया, भौजाई के ना रॉन्ग नंबर पे फोन लगाई बात ना कइ सके। हाँ, तो का यहाँ आई, उनका ना दिगाड़ू पूजा करबे? हाँ। मरहिन बदे आई हाथ गई है। हे, और मरा जात बा। अरे, उ देखत बा, देखत रहो, देखत रहो, कौनो ओरी से टपक ना पाराई। आज जान तू भौजी, आज उनका बहुत मारब हम। हाँ, ठीक बा, जितना मार पाओ जाओ ना, मार दे जाओ। इनका और मारा जाता हो, फर पर उनु। हक देवा का ऊपरा? तब एक बात है, ये मच्छर बहुत काटत है। ए अम्मा, हाँ। एक काम कर जा, जल्दी जल्दी जा, जा, कजान उतई हो, अगर आ जाए ना तो हो सके देख ले, बवाल हो जाए, कजान रास्ते से लौट जाए। हाँ, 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 चल, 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 जल्दी, जल्दी, जल्दी जा। भौजी, मिठाइया ले लू ना। अरे जा, तोहरे मिठाइया आग लागे जाए। कहाँ रह गया? आवा ना दिग्गाड़ू, आज तू ना तोहार दिलवा ना तोड़ तोड़ के तार तार कइ देब। हाईजैक पीटू, बहुत तोरा रॉन्ग नंबर से बात करे के शौक लगी है ना। कू, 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 कू हमारा आवाज सुन के ना आई जइहीं, सोचिहैं हमहिन बुलावत ही। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। हे, हाँ। कहाँ गएन? केस कहाँ गएन? मैं तई। तू है जौन हमसे मिले आई है? तो? तू तो चाचा लागत है यार। का तू बढ़िया लागत हो, तू माई लागत हो। हम नीमन लागत ही। जानत हो? हाँ। एक बात कही? कहा। तोहार बतिया ना फोनो पे मीठी मीठी लागत रही, हाँ। और तुहूँ देखे में ना खूब निक बाटी। हाँ, तुहूँ ना सलमान खान से कम नाई बाट्या। और का, हम हीरो लगते ही। हाँ, वही तो। जानत हो, गए बाहर और बढ़िया से कटाए है और सेंट वेंट मारे देखा सूंघे। जानता है राजा, हाँ। सब कुछ ठीक बा, खाली तोहार छोड़िए तनी ज्यादा बा। का करिए का ना, कम करत ही अब। हाँ, और का ठीक बाटे? बढ़िया। अब बताओ कैसे, कहाँ शुरू कइ जाए? एक बात बताओ, हाँ। का तुम्हें 40 साल के भौजाइन मिली रही पटावे बरे? देखा, हम ना बहुत दिन से तड़फड़ात ही, हमका केहू मिलत नाहीं रहा, तो हम कहे जौन मिले वही सही। चूल मची रही तो हम निकाल देही का हम कुली? अरे पूछा जिन जान, एकदम कंट्रोल ही नाहीं होत बा। चली ओहर? नहीं, यहीं बैठ के बात करा। चला ठीक बा। हाँ। तब बताओ कैसे कैसे तोरे मन में ख्याल आई हमसे बात करे बरे? देखा, हम सोचे ना जब तू मिलबू ना, तो अपने दिल के बात एकदम खोल के तोसे करब। हाँ। अच्छा, हमहू है सोचे ना, जानता है तोसे जब पहिल बार फोन करा तो हमार मन ही नाहीं लागत रहन तोसे बात करे, हमका दे पता नहीं कौन निबहुरा नदी गाड़ा या। दूसरी बार फोन करा तब हमरे बड़ चिढ़ मची। तीसरी बार जब फोन किया ना तो इस प्यार होइ गया, इस प्यार होइ गया ना कि हम कहे अब बस तोसे मिलब तो मतलब मिलक चाही जैसे। तोसे मिले के चक्कर में ना हम पैंट और शर्ट गए ना दूसरे से मांग के लाए हैं। मतलब तू कुल दूसरे के मांगे आया यार? अरे तो जल्दी जल्दी में अब कहाँ से लेके आई? तोर कपड़ा नाहीं बा? हमरे कपड़ा बा, लेकिन पुरान रहा और प्रेस नाहीं रहा। अच्छा। हाँ। तोरे घर में के के बा? हमरे घरे में ना सब बाटे। बियाह भवा तोहार? अबे बियाह नाहीं भवा। कहा तही ना, हाँ। हमारे एक ही लड़किया बाटे, हाँ। और लड़कवा के तू अपने पास रख लेते, पढ़ौते लिखौते। देखा, तोरे लड़के के पढ़ाउब लिखाउब, हर चीज करब, हाँ। ओकरे बाद ना तोरो सारा खर्चा, मेकअप सामान, हर चीज तोहार पूरा खर्चा उठाउब, बस तू हमसे प्यार किहू, ओकरे बाद ना रात में तोसे मिले अब टिंचू टिंचू होए। टिंचू टिंचू? हाँ। चला, कौनो बात ना, में प्रॉब्लम नाहीं ना। आवाज जा। केका बोलावत हऊ? बिल्ली है। तू हमका बोलाए, का देंगे मरवावत हऊ? अरे भाई रे। अरे भाई रे। लठिया के थभी लाई है, नदी गाड़ू देखे बदे। अरे माई, हाथ टूट गया। अरे। हे, हे, रुक, रुक, रुक। अरे माई हो, रात हमको छोड़ दे। अरे, अरे माई। और मारा, ये लठिया गाड़ी में डाल दे करे। अरे, बहुत जवानी चढ़ी है ना। हे, देख, कुछ लाइक ना है। हमका बोलाए मरवावत है। ले, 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 ले। ए, माई, छोड़ दे। अरे, छोड़ दे, छोड़ दे, ऐसन गलती ए, हे, हे, हे। रुक जा, एक मिनट, रुका, रुका। बैठा, बैठा पहले। अब बोला, अब फिर मिले अउबा? हमका छोड़ दे, ऐसन गलती अब कबहू न करब। दोबारा करबा? फिर कनो भाभी फटउबा, फसउबा? ए भैया, हे, सुनबा, मिठाई उठाई नहीं लेके आया? अरे, दुकान बंद है। कनो भाभी फसउबा? दुकान बंद रही। आ, तोहरे खूब जवानी चढ़ी रे, भलभला रे मेहरारू खातिर ना। रुक। बोला, तोहर बत्तीसी तोड़ी दिया आज हम। रुक, हे पगली, रुक, अब मारी, तई मार, तई मार, तोहरे लगे फोन करत रहा ना, तई हाँ, मार, हट, हम मारा। वाह। जिया भौजी। अब बोला। ये मुलखा, तो गटइया, गटइया, ओए, मर जाओ, बात भगवती के आलू तो कहाँ। रुक, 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 टांग ऊपर कर, टांग ऊपर कर। ये पगली, टांग ऊपर कर मार। फिर मार लटकी लाई रही। मार, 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 मार। हट के मार तो लग जाए। अरे नदी गल पकड़े है। मार। ए, हमरा लागत है भगवती कर। हट जा। हाँ, नहीं रुका, नहीं कैसे मार। हाँ, मार। हाँ, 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 हाँ। बस कर रही, बस। ए माई, पकड़ के टंगिया का चीर जाए यार। छोड़ का, छोड़। लागत है बेहोश हो गया का? ए, बेहोश हो गया, भाग चल, भाग चल रे। हे, ए, रुका, रुका। का? तू तो कहत रहू चार जने के साथे आए। हे, पचहवा अकेला ही आए, बेकत हम सब बहिने निमको आई दे। ए, चार जने तब हम सब आए ना, अच्छे से मारे तब ना। ए, एक काम कर अम्मा, एका ना ही दरहिन गाड़ देवा जाई खन के। अरे, ही गन्हाए पूरा गाँव वाले जान जइहैं। एक काम करा, जल्दी भाग चल, नहीं केहू गाँव वाले देख लेही तो काउ कही। चल, चल, जल्दी, जल्दी, जल्दी। चल, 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 जल्दी। चल। ला, ई सुबह शाम गरम पानी के साथे इनका खियाए द्या, सुई लगाए दीने, आराम होइ जाए, और आराम आराम से लग जाया। ठीक डॉक्टर। और थोड़ा ध्यान द्या, टहरे घूमे ना पइहैं। ठीक है। हाँ। ए भैया, हम यहाँ कहाँ आ गया है? डॉक्टरी में आ गया है भैया। भैया, कैसे यहाँ आए हैं? जवन प्यार करे रहा, उन्ने मार तोहका बेहोश कर दिए रहे। तोहार नसीब सही रहे, जौन हम पहुँच गए डॉक्टरी में लेके चला आए। अब भैया, एक काम करा, जल्दी से हमरे घरे ले चला, हमरे टेंशन होत बा। ठीक बा। ए भगवान, देहिया वहिया करकत आए। पैसवा दे जा, पैसवा। ठीक डॉक्टर साहब, ला, ला। अरे राम हो, अब मर जाब हम, अब ना बचब। अरे चिल्ला जिन यार, सुई दवाई कुल होइ गई, ठीक बा, आराम होइ जाए। जी ना भाई, 1 घंटा में आराम होइ जाए। अब भैया, हमार गोड़वा ओड़वा मुड़े तो नाहीं, जल्दी ले चला। डॉक्टर साहब, थोड़ा बैठवाए तो। भैया, बहु मारे बाटेन, सरेन बहु मारे बाटेन। हाँ, चला अब्बे घरा हरदी माठा पीबे, सही होइ जाबे। आराम से उठावा। अरे, अरे माई हो, अरे, अरे राम रे, आराम से। रुको रहा, रुको रहा। गोड़वा, गोड़वा मुड़ते आराम से। ए, जिगरा निकल जाए। अरे राम हो। जा, और प्यार बहुत चढ़ा रहा तोहरे, बहुत। जा, जा, जा। अब भैया, कुल हथवा गोड़वा एकदम सीधा सीधा होइ गया है ना, लागल में टूट गया बा। ये ले जा। लाओ डॉक्टर साहब। सुबह शाम गरम पानी के साथे। ठीक है डॉक्टर साहब। घूमे ना पावे। ठीक बा। पकड़ के बैठे हैं। भैया, हमार जुतवा उतवा का बा? जुतवा उतवा छोड़ा, जान बची तो लाखों पाए, ठीक बा? जा आराम से। चला। भैया, घरे पहुँच गए? हाँ। भैया, जल्दी उतारा। ए बाबू, बाबू, हियाँ आवा। अरे भैया, जल्दी उतारा। अरे यार, इतना भारी बटबो की है तू तो। का भई, के आटे? अरे, तोहार बेटवा है न। का भा तोहका रे? बाबू, एक्सीडेंट होइ गया। अरे ससुर, तोहरे इतना लाग पकड़े, कोखरोच तक ना आई बाटे। अरे बाबू, गड़िया हम चलावत रहे ना। अच्छा, उतर बताए पहले। अरे बाबू, गोड़वा वोड़वा बहुत पिरात बा, आराम से उतारा। रुका, रुका रहा बाबू। हे भगवान। रुका रहा। अरे राम हो। हथवा दोनों पकड़ा, हथवा दोनों पकड़ा। आराम से उतारा भैया, जिगरा निकल जाए। अरे उतरते हैं ससुर। अरे, चला। ए भगवान। चला बाबू। ये बैठाओ सारे का। अरे गोड़वा ओड़वा इनकर सीधे ही रहा ही। सीधे ही रहा गोड़वा ओड़वा। तोर एक्सीडेंट कैसे भा? अरे बाबू, गाड़ी चलावत रहे तेज ना, अचानक से हमरे आगे ना ट्रैक्टर आए, वही में ठोक दे। सही सही बताओ ना, सही निकल लाठी तोड़ डब तोका आज हम। बाबू, सही सही तोहार कसम। ई का लीन है? ए बाबू, दवाई है। हाँ? ससुर गोड़ हाथ तोड़ डाए है, ई सब हाथ तो सब टूट गए बाटे, कहाँ से आए भाई सब? बाबू, तोरे लगे पैसे बा ना, चला दवाई करावा। बताओ ते कैसे एक्सीडेंट भा? बाबू, हमारा एक्सीडेंट बस साफ साफ बताओ ते, और कैसे बताई? अरे सारे बता, हम तो अब चप्पल से मारब। बाबू जानते हैं? हाँ। गए रहे लड़की से मिले, ओकरे घर वाले हमका पकड़ के खूब मारेन, खूब मारेन, सरे मार के दहिया वहिया तोड़ देन। ए, सारे तोका भले मारेन, कहे कि हम जाती बाबू, नौकरी करे, नौकरी पाब, नौकरी लेती हैं, सारे नौकरी लेती हैं। अरे बाबू, दहिया वहिया पिरात बा, तू और मारत हा। अरे तोका सारे में हम काट जाउब। अब बाबू, उन्हन सारन हमका खूब मारेन, खूब मारेन, सारे मार के हमका बेहोश कर देन। हमरे होश आए जानता 2 घंटा बाद। तोका होश ना होत ना, तबे सही रहत है। ए बुढ़ऊ, ए, हाँ। लियाई जाए इनका, बढ़िया से दवाई ववाई कराई दे। आज जिंदगी खराब हो जाए इनका। चुप रहा राजू। हाँ। लिया जाए, घूमा तो बर्बाद कर हमें लड़किया तू। हम ना लिया गए, वो खुदे लिया गए हमें। लेटा तू लेटा, हम जाते डॉक्टर लिया गए। कहाँ उल्टा उल्टा होता है यार? अच्छा, इस लेट। ए भगवान। हे मुकर। गोड़वा सीधे ही रहा। आराम से लेटा रहा, सारे गधा है ना, प्लास्टर चढ़े अब। तो ही ना आया हाथ गोड़। जात ही भैया हम। जा भैया। हाँ। जा भैया, सुबह शाम आ जाए, हमके बाथरूम वाथरूम करावे। ठीक बा, ठीक है। अब हे कपड़वा अपन लइ लिया। धैर्य भाई, जल्दी जा तू। ठीक बा। भले ससुर, और मार खाए होते ना, तो और मजा आवा।